का बा साहेब? ये बताओ, एक नौकरी और दिलाई थी, कितना पैसा लगेगा? हम कुछ नाहीं जानी साहेब, कुछ नाहीं जानी। ये बता, तब तू नहीं जानता है, इसको कैसे आईपीएस बना दिया, बता ये। नाहीं साहेब, हम इनका चीन्हत ही, इन्हीं 2 लाख रुपये हमें दे रहे हैं और इनका तब हम नौकरी दे रहे हैं। ऐसी मार मारूंगा ना, अभी गिर के माटी खा लेगा। ये बता, तू खिलवाड़ बना के रखा है क्या? नहीं साहेब। आईपीएस खिलवाड़ बना के रखा है? अब ऐसे गलती नहीं करब। रामलीला कर रहा है, हाँ? नहीं साहेब, ऐसे गलती नहीं करब। रामलीला मचाया है। का हो भैया? का हो भैया? कितना दिन से तू मेहनत करता, अबे नौकरी की तोका ना मिली? नाही भैया, अबे नौकरी है नाही, पर नौकरी में बहुत कंपटीशन बाटे। तोरे संग काम जब रहन तब तो वैसे ही हो जात रहन, अब नौकरी में बहुत कंपटीशन बाटे। अब ज्यादा मेहनत करे के पड़त बाटे, जे ज्यादा मेहनत करत बा वही पावत नौकरी। का कहता मेहनत? मेहनत कुछ ना करे के बा। तोका आईपीएस बने के बा ना? हाँ भैया, हाँ, काहे नाहीं बने के बा? बने के बटबे करे था आईपीएस हमें। तब यार, तोहार नौकरी पक्की बा, आईपीएस बने के तोका ना, तोहार नौकरी पक्की बा। सिर्फ हमका 2 लाख रुपये दे दे बस, तोका वर्दी वर्दी, बंदूक उंदूक सब देवा देबे। का कहता, 2 लाख रुपये? 2 लाख रुपये तोका दे दे, हमार नौकरी पक्की हो जाए? हाँ भैया, हाँ, एकदम नौकरी तोहार पक्की हो जाए। एक काम करा, तू पैसा लेके हमका वही नहरी पे मिले, नहरी पे, ओकरे बाद तोका हम ड्रेस दे देबे, तू हमका पैसा, तोहार नौकरी पक्की। चला ठीक हो, चला ठीक। ठीक बा? ठीक। जाते हैं। बहुत सही लागत, नौकरी अब पक्की हो गया। ला भैया, ला। आइए भैया, आइए। हाँ। कब्बे से हम लखत है तोका, तू कब आवा, तोका वर्दी देई। ला, देखी पैसे दा। हाँ भैया, देख ला, 2 लाख बा। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। रुका रहा, 1 मिनट। ला बंदूक, या देखा कुल वर्दी वर्दी बा, ठीक बा? ठीक बा, ठीक। देखा पहन लिया। और सुने, कल से चला जाए ड्यूटी पे। ठीक बा, ठीक बा। हाँ, दिक्कत नहीं ना, अब जा तू, आईपीएस बन गया, ठीक बा? अब पहन ले है ई वर्दी, अब चली ड्यूटी पे। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। हमार ड्यूटी यहीं लगाए दे हैं, यहीं ड्यूटी लगाए दे हैं, एकदम पनिया में। दुर्गा पूजा लाग बाटे, ओमे दुर्गा पूजा में लगाए दे होते न, कुछ आइटम खाए होए के मिल जाए। यहीं एकदम खेतों में लखी आवे, रोका ही है केहू के, पानी में केहू नहलावे गाड़ी मोटर। ए, रुका दादा, रुका। अरे, हाँ जी, का था? ओकी जिन जा दादा हो, ओकी पानी लाग बा, एकी छोटकी पुल्ली कन जा। अच्छा, ठीक बा, ठीक बा। क्या, क्या, क्या बोला था तेरे घर वालों ने? लड़का कुछ कमाता नहीं है, राइट? सर, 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 रुका, रुका। सर, ओकी जिन जा, मैं पानी लाग बा, एकी छोटकी पुल्ली कन जा। ये बताओ, तुम्हारी नई नई पोस्टिंग हुई है क्या? हाँ सर, हाँ, अबे 10-15 दिन होई सर। जरा अपनी आईडी दिखाना। हाँ सर, हाँ, हाँ। ये बता, तू नौकरी कैसे पाया? सर, एका का पूछ के करिए? आप जानते ही हैं, इतना मेहनत करे के पड़त है इनमें। इसीलिए तो पूछ रहा हूँ मैं, तुम कैसे नौकरी पाए? सर, मेहनत करिन, पाई गए। कैसे पा गए? इसीलिए तो मैं पूछ रहा हूँ। सही सही बताएगा कि बताऊँ? सर, ज्यादा मेहनत नाई के है, 2 लाख रुपये दे के वर्दी पाए। क्या? 2 लाख दे के नौकरी पाया है? साले, हम लोग इतना मेहनत करके तब जाके नौकरी पाए हैं। तू बोल रहा है 2 लाख दे के नौकरी, तुम्हारी सोच रहे हो तुम पक्की हो गई है? हाँ? ये बता, ये धंधा कब से चालू किया है तू? सर, धंधा किस कहता है? हम नौकरी करते हैं। साले, अभी इतना डंडा मारूंगा ना, तुम्हारा होश ठिकाने आ जाएगा। सीधे सीधे बताएगा कि लिए चले तुम्हें थाने? सर, हम कुछ ना जाने, सिर्फ हम इतना जानत ही, 2 लाख दइ के वर्दी हम पाएन बस। पहले तू ये बता, वर्दी कहाँ पाया? लखनऊ पाया कि इलाहाबाद से पाया है? सर, हम कुछ ना जानी। हम वही आदमी के 2 लाख रुपये देन है, वो हमें वर्दी देस और कहेस तोहार नौकरी पक्की। ये बता, जो वर्दी दिया, वो उसको जानता है? हाँ सर, हाँ, हम उनका जाने तबे हम 2 लाख रुपये दे के वर्दी लीन है साहब। एक काम कर, चल गाड़ी बैठ और उसको दिखा, वो आदमी कौन था जो तुमको चूतिया बनाया। इतना आसान होता ना आईपीएस बनने के लिए, कितने सारे आईपीएस बन गए होते हैं। चल इसी वक्त बैठ, एक काम कर, बैठ तू, बैठ अभी। हे राजा करिहैया दबा दी जोर से। 2 लाख रुपया मिली बे, एक आध कस्टमर और मिल जाते, 4 लाख होइ जात। जाए तो एरोप्लेन पे बैठ के, अरे, ये पुलिस आवत है। सर, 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 उन्हीं नहीं जेका पैसवा दे रहे हो, उन्हीं है। रुको, रुको, कहीं भाग रहे हो? इधर आओ, इधर आओ, इधर आओ। का बा साहेब? ये बताओ, एक नौकरी और दिलाए थे, कितना पैसा लगेगा? हम कुछ ना जाए साहेब, कुछ ना जाए। ये बता, तब तू नहीं जानता है, इसको कैसे आईपीएस बना दिया, बताए? नहीं साहेब, हम इनका चीन्हत ही, इन्हीं 2 लाख रुपये हमें दे रहे हैं और इनका तब हम नौकरी दे रहे हैं। ऐसी मार मारूंगा ना, अभी गिर के माटी खा लेगा। ये बता, तू खिलवाड़ बना के रखा है क्या? नहीं साहेब। आईपीएस खिलवाड़ बना के रखा है? अब ऐसे गलती नहीं करब। रामलीला कर रहा है, हाँ? नहीं साहेब, ऐसे गलती नहीं करब। रामलीला मचाया है, हाँ? अरे साहेब, ना करब अब ऐसे गलती। ऐसी धारा लगाऊंगा ना, तू चलेगा ना वहीं जेल में, तू 2 लाख रुपए कमाएगा। नहीं, नहीं साहब, छोड़ दे, अब ऐसे करबे नहीं करब। 2 लाख रुपए कमाना है तुमको ना? इनका 2 लाख रुपये दे देब, अब ना करब। तुमको 2 लाख रुपए कमाना है? नहीं, अब नहीं कमाई बा। चलो, तुमको जेल में वहीं 2 लाख रुपए कमाता हूँ। चलो, बैठो। अरे साहब, छोड़ दे। अरे साहब, छोड़ दे। छोड़ेंगे तो इसको छोड़ेंगे, तुमको ले चलेंगे। अगर छोड़ दिए ना, गलती हमारी होगी। अरे साहब, छोड़ दे, हम ना करबे। हम गलती ये नहीं करेंगे तुमको छोड़ के, तुमको ले चलेंगे और इसको छोड़ेंगे। ये लड़के, तू जा और एक बात समझ ले। हाँ सर। अब गलती ऐसे मत करना, ठीक है? तुम पढ़े लिखे हो, तब नहीं समझ पाए कि ये असली है कि नकली है, बताओ। नहीं सर, हम इनका कुछ जानत नहीं रहे। आईपीएस बनना इतना आसान नहीं है, समझे? सबसे पहले तुमको फार्म भरना होता है। हाँ सर। उसके बाद पेपर देना होता है। पेपर देने के बाद अगर तुम पास हो जाते हो, तुमको बुलाया जाता है ट्रेनिंग के लिए। हाँ सर। ट्रेनिंग में पास हो जाते हो, उसके बाद तुमको ज्वाइनिंग लेटर आता है। ज्वाइनिंग लेटर आएगा, तब तुम्हारी नौकरी पक्की हो जाएगी। हाँ सर, हाँ। समझे? अब ऐसी गलती मत करना। भागो, भागो, भागो तुरंत, भागो यहाँ से। और तू बैठ गाड़ी, चलो बताता हूँ तुमको। 2 लाख रुपये कमाएगा ना, बैठ, तुमको 2 लाख रुपये कमाता हूँ। ए, ए, इधर आ, इधर आ तू। अभी नहीं समझ पाया, अभी नहीं समझा, अभी नहीं समझा, अभी नहीं समझा। साहब, ना, चलते, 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 साहब। अभी तुम गलती भी किए हो और भाग भी रहे हो, हाँ? भाग रहे हो, भाग रहे हो। अब दोबारा ऐसा नहीं गलती करोगे। चलो साहब, चलते, चलते। चलो, तुमको जेल में हम बताते हैं। जेल में वहीं 2 लाख रुपए कमाओगे ना, तब पता चलेगा कैसे पैसा कमाया जाता है। चलो।